मड़ैया, वह पार सैया बाड़ी राम। अरे बिचवा में देवरा कसैया, पकड़ ले कलैया बाड़ी राम। और काका, का हाल चाल? अरे का रे बचवा, कहाँ रहे भाई? का हो, का हाल चाल? और ठीक बा। और बता, कौन का हाल बा? ठीक बा, पतोहियो के तो ना देखा का? कौन वही घरम है हो? हाँ? घरम है। घरम है? हाँ। का करते तू यहाँ पर? अरे का करते, आराम करत है यार, का बड़ा गाना गावा करो तो, रोमांटिक गाना गावा करो। अरे सरवा, ई गाना ते सुनबे रोमांटिक। हाँ। अच्छा। सुनाई दे तो तू तो। बहुत सुने मन बा। अरे जियरा जुड़ाई जा हमार। अच्छा सुन ले। हाँ सुनाओ। अब जब अकेला रहता हूँ, तेरा मिलना याद आता है। मिलना याद आता है का? बेवफा ये तेरा चेहरा तेरी ओर खींच लाता है। ओ। ये बच्चा जनते हो जुग जमाना कैसन बा। हमारा लागत है फिर से जवान होते हो का? सरवा, जवानी कौनो टाइम होत है? सेटिंग वेटिंग तो नहीं करे? ये लड़का बस मार लठिया से ना कटी जात है। अच्छा। ये कुल कही जात है। हाँ। ये कुल कही जात है। नहीं। मने ई उमर ना आई, देखा तो हमार का हुआ है। ये कुल रह गया अब। हाँ? ई उमर के तनिको तोहन ख्याल ना आई बा। ख्याल बाटे, लेकिन कौन पता ऐसन रोमांटिक गाओ। अरे चुप रह बच्चा, ऐसन कौनो बात नहीं बा, डंडा मार धरो, नहीं लेके भाग जाबो, नहीं ठीक है। लोग कहते हैं बूढ़े इश्क नहीं करते हैं, बूढ़े इश्क करते हैं, लेकिन संभवतः उन पर कोई शक नहीं करता। वही लागे कनवा में बहिर हो जाए, बस आ जा। का बा काका, का? अब्बा सरऊ चापा मर जाबो ऊपर। अच्छा, नहीं, नहीं, का गुस्सा का है? ऐसे कुछ बोल जाता सारे। अब सुने रहे डायलॉग को तोहार वाला तो, लेकिन तोहार बेटउए का? तोहार बेटउए कहाँ गए? हमार बेटउए गए हैं सरसों काटे भैया, और बाय 10-15 बीघा बाय, और वहाँ 8-10 बीघा काट डारे हैं। हाँ। थोड़ा बहुत बचा हो आज, तू काट दे। हाँ। ठीक है। हाँ। देखात ना है, लेकिन तो सरसोईये ना कुछ करेला। अरे तोहरे बेटवन के हम विश्वास नहीं बा। बहुत मारा, बहुत मारा। बहुत लखैरा है। भाई मार। हमार लड़के ऐसा ना है। दोनों शैतान में आए। का बाबू? का बाबू? कहाँ रहे तुमन बाबू? अरे, ई लुखवा कहाँ बैठा है? अरे, गाँव के लड़का हो पवन, नीक अतना लड़का बा, तो का करी, आवत है। सारे तुरंत का तो बैठे भरे हमरे लगे टाइम नहीं रहत। ए भैया, और ओकरे बाद सारे घरे काम नहीं रहत हो। यार, आज ये चली काका से मिल भेटाए, गवाए वाई, गवावत रहा हुई। भैया, बाबू तो हमरा लागत है खुद चढ़ावत है यार, अपने ऊपर से पुराना। अरे, नहीं, चढ़ावत नहीं। आयो रे माँ। बाबू के नचनिया बनाए छोड़ी एक दिन वो। वो एक फंद में फंसा रहा था। कुछ नहीं, तोहरे लोग ना समझते भैया। और सुबेरे सरसों काटा था, पनिया उनिया नहीं भेजाए पाया, नहीं लेके आए पाया। और उन्हें का करत रहे, उन्हें नहीं जा पावत रहे खेतवा में। हमारे मेहरारू खेते होते नहीं जाई। सारा वो नहीं, तो ये मुड़े चढ़ाए रहो। नहीं। आपन आपन मेहरारू खाली जौन बाटे, ये मुड़े पहुँचाए के ओकरा पूजा की हो। और हम पानी लेके आई बुढ़ौती में। मेहरारू पूजा वाली चीज ये हो बाबू। 70 साल के होई गए हो, 70 साल के होई गए हो, 18 साल के लौंडा का संगरिया बनाई लिए हो। अरे तो वहाँ कौन बेजाय बा? कम से कम लगे बैठत तो ये एकदम लंगोटिया यार होई गया। ए भैया, ऐसा बतुआबे करबो कि पनियो वनियो मंगइबो? नहीं, प्यास बहुत तेज लागल बा, करेजवा उरेजवा सुखाई के बा। ए फुलझरिया, अरे तनी पानी वानी पियइबे, तोहन के तो इतना बिलगाही चाही सब। ए चंपा, पानी ले आ तो। मने तोहन के इतना तो विचार होए के चाही पे। अरे चंपा, आओ तो ठीक ठाक है। पानी ले आओ, बहुत सुनाता है, घबराई है पूरा। ये सुनत है? का? अरे दुल्हन, तनका हमहू खातिर पनिया ले आओ गिलासा। नहीं। चल रहा मत दे नहीं का। जैसे सुनो। सुबेरे से ही छाहे बैठा है भैया, और हम लोग सरसों काटे थे। चौकासी गया हो। और मेहरारू वहाँ देखा तो खाना बनाओ, बनाओ तो करिया हो जाती दोनों मेहरारू। जाए के बुढ़ऊ गैस आन दियो, नाहीं तो जान अरे सरवा तो रहन जाबो, गैस आनो ही रहो, थोड़ा यहाँ चला गयो तो हमार फोन नंबर ले लो, फोन कर दियो तो वो आई के होत गैस। पानी लाए भाई। पानी नहीं पिए। भेजत रहे ना, गई ना खेते में। हाँ, भेजत रहन कि पनिया दई आओ, गए ना। ना, झूठ बोलते हैं। दिन भर भोगते रही। हाँ। हाँ। और ई बुढ़ौती जवानी आवा। और ई जौन बाटे, इनके जो संगरिया बा, इतना पनौतिया बा, 100 बिलार राह काट दी है, तो हमारा सुगुन नाई हुई। लेकिन एका जो सुबेरी हमारे से दुआरी राह काट दी, घरी कसम से यार, जान दे। घर बिगाड़े वाला। अब देखा तो, भैया, चाहो दिन या का देख ले भैया ना, 2 किलो खून हमार रोज जल जाते हैं। ना तो भैया, ये सारे मेहरसुआ। ये सारे हमें मेहरारू के हाँ, हाँ, और पहले के पास गए तो पहले पनिया देखते गए नहीं, घर ही बैठे बैठे। बुढ़ौती मोहम्मद रफी भाई हैं। अरे सरवा, तोहरा तो शर्म नाई लागत, ऐसन कुछ कहत रे। अब तोरे दादा होए। अब बात है। ये देख, ये देख, ये कौन है का? देखियो, देखियो भैया, देखियो। बैठा था। देखियो, वाका पकड़े उनके दर्द भाई, देखियो। ये सारन का समय नाई मिला कि 2 मिनट हमरे लगे बैठ ले, हाल चाल पूछ ले। ये एक लड़का बा गाँव का, ये आवत बैठा था, हाल चाल पूछत, सारन का तकलीफ होता है। पानी इन्हें दे। एक तो बना खेवती बा ऊपर से। तोहार कौनो इज्जत ना है बा। ना है कौनो इज्जत रहेगा भैया। फिर ये बैठ जा। अबे न बैठ जा, नहीं सारे हम कौनो उनके नावे लिख दिया अभी खेत बारी, लेकिन सारे तोरहन का तो एक तिरिन नाई दिया। भाई, जब अब ना, और ना तो का? यही होम के लिए तू टाट जाबो। लिहो सारा उन्नत। दूसरे घरे आग लगा रहा है, दिन भर। बाबू। और ना तो का? अब इस लागत बा। अब अब्बे ज्यादा लिखे पढ़े के नाम लेबो, ये लेके चलो तू हमरे लोग के नाम लिखो। नाई लिखब सारे, तोरहन के नाम तो नाई लिखब। उमरिया के लिहाज करत है तोरे खाली, बस इतना जान ले। जान ले, ये गाँव समाज के तनी भाई, तू बाय ना, ये पर तू है ना। हम यही साहबू भैया के नाम है, साहू मास्टर के नाम है लिख देब सारे, लेकिन तोरहन के नाम तो नाई लिखब। ये तो ये हाँ। ये आइए बा। ये साहब, ये ना बिगाड़। आओ, बैठाए रह। सारे मुड़ो बैठाए रह। बस, ये ए, तू सारे। हाँ, बैठा सारे। मेहरा सारे। ये सारे मेहरा के शर्म नाई लागत। मेहरा वहाँ दे तो करिया दुबरा ये सारे के का देखा, हो सारे के शर्म नाई आवत मेहरा वाले। ए भैया, एक काम करो। ये एक लेके रहा थे ना, आपन आपन मेहरारू लेके चलो गाँव में ये जाके। और का, हम बाबा खवाए हो। ले जाइए ना, हाँ, ठीक बा, जा, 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 जा सारे, जा। चल। जा, जा। जा। हम कौना के रहा। जा रहा हूँ। जा। चलो, ले जाएगा। हाँ, जाओ। मरो। हाँ, मरो ये। हाँ। अब तू अकेले रहो। और का, घर हमार हो गया। भैया, वही हमरे मेहरारू कपड़वा धई दियो तो। धई दे ना भाई, वो ले दो, का नाम है? हमें तैयार तो रखा। अच्छा। जा, जा, एका लेके जा, एका लेके जा, एका। आओ का? चल, लेके जा, लेके जा। जा, तक तोरा के कतरा दिन चली गाड़ी। चल। जाए थे। राव, ई शर्म आयो ना दोबारा, नहीं तो सटवे से मारत तोहरे लोग। हाँ। मर जाबो तबो नहीं आई। हाँ, जा। चल। कौनो बा हमरे चिट्ठी कागज दे दे। अरे दादा, ये हम तो गलत कर दिए। का भाई? अरे ना पूछ सोन, हम बहुत गलत कर दिए दादा। दू ठो लड़के रहे, कम से कम हमार पतोहिए, कम से कम उन्हें सारे नाई रहते, कम से कम दाना पानी दे दिए रहे, उनको बंद हो गया। अब हम अपने बुढ़ौती में चले चूल्हा फूकी, का करिए अब? अच्छा, चलो लिखवा दे, बाकी तो खाना पीना तो हम खाएंगे हो। अच्छा, तो तू हमरे खेतवा खातिर तू हमरे पीछे लाग रहे हो, हाँ? खेतवा खातिर थोड़ी लाग रहे हैं, कहन की सेवा पानी करब तो हाँ, बढ़िया, जैसे मोटान है वैसे ही बिना खाए पिए। तू ही खिया रहे हो। जाई हम आपन लड़कन देखी कहाँ। चलो, ये लागे लिखो। हम ना जाब लिखा पवन। मने वो हमारे दू ठो लड़का है, हम अपने लड़कन के नाम लिखब। मने वो दिना भुलाए को का? हाँ। जेबी में दारू भर भर ले ले, आवत रहे तू रात 12 बजे आवत रहे, ठीक बा? सरसों चुरा चुरा लाए। अरे सरवा, हम का जानत रहते हमरे खेतवा के चक्कर में तू तोरे तई मोबाइल बा, वो में रिचार्ज नाहीं रहा, ठीक बात है? वो तो हम कोटा चाउर बेच के हम रिचार्ज करवाए। हाँ, करत रहे भैया, लेकिन हम इतना तो का लालची नाहीं जानत रहे। ना चलो, चलो, हिला के चलो। अरे, नहीं तो मार देते। चलो, चलो। हम नाहीं जा, नाहीं लिखब ना हम। नहीं। मन में नाहीं तय। नाहीं लिखे के पड़ी। हम नाहीं जा, कहा थई। अरे तो हम मार के केहू बाटे नाहीं, तोरे दोनों बेटे वहीं कुल डाल, ठीक बा? हम नाहीं जाब लिखाए। कैसे नाहीं लिखो? कहाँ का हमार डंडवा? ए, कौन मार? भाई, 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 हम लिखब नाहीं तोरे नाम। लिखब नाहीं तोरे नाम हम। कैसे नाहीं लिखो? हमरे दुई लड़के, हमरे दुई पतुआ हैं, डंडवा भाई जी। चिन्हत हो ना? के कर रहा? ये जाने रहो। कौन मार है? नहीं। नहीं मन बेटा। नहीं। कहा ते कहो हम लिखब नाहीं खेत बारी, अब ते जा अपने घरे जा। जा, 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 जा। कम हम तो देख मार, दुइ ठो लड़के जात है ना, हम पहले अपन लड़के देखा। नहीं, नहीं, वो बात सारे नहीं। नहीं, ट्रेनवा छूट जाई तीन चार, आई के बताइए। अरे, ए, सुन ले रे, ए, सुन ले, सुन ले, सुन ले, सुन ले, प्राण कहूँ ना जाओ। हाँ, रुक जा। ए, रुक जा, हमारा बच्चा, चल, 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 चल। हम आगे चल, चल, ए, बड़की, देख, रिसिया ना, चल, तो ये आगे तो रहन के नाम लिख दे, तो नहीं है। अरे, नहीं, नहीं, बड़की, चल, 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 चल। कुछ नहीं बड़की, कुछ नहीं। ए, छोटकी, चल, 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 घर चल। नहीं, अब देख रिसिया ना। ए, चल, पहन, पहन, देखो। ए, भैया। चाहबे तबे नहीं चाहिए। चल, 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 सुनो चल। तनिका। चल, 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 चल। बाबू लागत है ना, समझ गए। बाबू लागत है, समझ गए। हाँ, हाँ। कुछ कहत तो नहीं रहा वो? नहीं। कोनो कुछ कहत तो नहीं रहा? बहुत कुछ कहत रहा, बेटा रहा जो। तुम्हें कहत रहे ना, आपन बेटवा बेटवा मानो, आपन पतोह पतोह मानो। अपने हुए। हाँ। हमरे बड़की भले कुछ गरियावत बोलत रही, लेकिन पनिया दनवा तो दे देत रही, छोटकी हमारो दे देत रही, लेकिन अच्छा कोनो बात नहीं बा। चलो बेटा, चलो हमरे मेहरारू चलो, तो लोग के नाम लिख दिया था, तो लोग आपन घरे रहो, अब कहूँ ना जाओ। चलो, चलो हमार बेटा, अरे हमार लाल, तू कहाँ जात? चला बाबू, छोटकी, चला बाबू। बैठो बाबू, बैठो। ए भैया, बैठो बेटा। बैठ, बैठ भैया, बैठ। ए, सुन दे। बैठ कितना हूँ भाई? ए चंपा, सुन, बैठ। जा, बाबू खत्ती च्यवनप्राश और दूध, दूधे में चीनी डाल के ला बाबू के। ला, ठीक बा? हाँ, और संझा सुबेरे इतना सेवा नहीं करो ई, बाबू एकदम खुश रहा, ठीक है? अरे, सारे नहीं के, मार दे। नहीं, नहीं, सारे नहीं के। एक तो चोट लागत है, कुछ कह नहीं सका। कौनो मारे से नहीं बाबू? नहीं, मारे नहीं। छिपा ना, सारे सारे कूद दे बस भाई। नहीं, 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 कुछ नहीं। हाँ, चापल सही हो गई है। नहीं, नहीं, कुछ नहीं, वो खाली उतने का। अरे, राज, राज, बहुत रात का। कुछ नाहीं, कुछ बात नाहीं बा। नाहीं, नाहीं रे। नाहीं रे दुल्हनिया, कुछ नाहीं से कौनो बात नाहीं बा। मान जा बच्चा। अच्छा, तो लोग कहे वही ना, तो यहाँ का वही ठेकिया में दिया दे दिया। दूर दिया, ठीक है। वही टीवी चापल ना, नाहीं, नाहीं, कुछ नहीं। अरे हमार ये बेटवा ऐसा सिक्सर मारब ना, सराऊ का सिनेमा जा, ए, चंपा सुन तो, जा बाबू कहते हल्दी दूध लेके आओ तो फटाक से, दौड़। जा हल्दी दूध ला। लेके आओ। ऐसन तो नहीं खेतवा का लिखवाई ली? नाहीं, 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 सब नाहीं कहत रहा। ओ भैया? नाहीं, बाबू हमरे बहुत होशियार हैं, लेकिन थोड़े के बहक गए लोग। उ लाए लाए खम्मा अम्मा दे देता है ना। तब तू बहके। अरे तो बेटा जानते हो नाहीं, दारू ऐसन चीज हुए ना कि अच्छे अच्छे का पलझाए लेत है। दरुइये में तो काव नाहीं चला गए। अच्छा केतना बाबू, भट्ठा चला जाता है। हमार कसम खाओ कि मने खेतवा लिखे तो नहीं। नाहीं लिखे हमार बेटा। चलो। नाहीं लिखे है। अच्छा। हाँ। अरे चलो ठीक बा बाबू।